कौनो काम धाम नाई ने। अरे बाप रे। अरे हे रे, हे गोलुआ मम्मी, तोरे शरम नाहीं लागत अपने मनसेधू के खड़े हाथ मार दू ढेंगलाई गया? कैसन शरम रे दहिजरा के नाती, तोहरे से निकम्मा आदमी के मारे में। हे देख गोलुआ मम्मी, तैं बहुत अत करत है समझे, हम पढ़ा लिखा हई। पढ़ा लिखा है त का करी, तोहर पढ़इया लइके चाटी, डिग्रिया लइके सोई। चला जा प्रधान किहाँ, बात कइ काले कौनो न कौनो काम धरवाई देइहैं। हे गोलुआ मम्मी, खबरदार से, हम मनरेगा में करे जाबे, आय? हम बीएड एमए करे हई। अरे लल्लन नाम हौ लल्लन, बड़ी बड़ी डिग्री बा है। करब जा कटऊ, तोहार डिग्री लइके अचार डालब, आय? दाली में छौंका मारब। ई बतावा पहिले, यही 5 साल से पत्तर में हमार जिंदगी बीती जाता, नौकरी के कत्तो अता पता त नाई ने, त अब का नौकरी लगी घंटा? ए गोलुआ मम्मी, जौनी दिने सरकारी नौकरी लग जाए ना, तीन मंजिला टांगब, तीन मंजिला, समझे? तोहरे सरकारी नौकरी के कहाँ मिला ताकि के सरकारी नौकरी? जब पेपर दा तब लीक हो जाता, जब पेपर दा तब लीक हो जाता। कहाँ धइल बा हैजा कटऊ? अब तू जा ईटा गारा करा, हम कुछ ना जाने, हमका पैसा चाहिए तो पैसा। अरे गोलुआ मम्मी, तैं हमार पत्नी है कि दुश्मन है रे? आय? तोके समझे के चाहे, हम फार्म, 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 फार्म भरत हई, कहीं न कहीं सेटिंग होइ जाए। आय? तोहू रानी बन के रहबू, रानी। अच्छा। तोहरे नौकरी के सेटिंग में त ऐसा न हो जाए कि हमार कतौ सेटिंग होइ जाए। अरे बाप रे बाप। ए भौजी। का है भैया? आओ भाई, तोहरे कमी रहा। ला भौजी लड्डू। कैसन लड्डू भैया? हमार नौकरी लग गई ना। अच्छा। नौकरी केथा में? अरे मास्टरी में। सरऊ नहीं ते यही नौकरी पर लड्डू बांटत है। अब बाजा बाजत बा तक सुना रिच के। हाँ भैया, बाजा बाजत त बा। लड्डू खा तू, पूरे गांव हमें अबे लड्डू बांटे के बा। ठीक बा भैया, जा। हाँ, हाँ। भगवान ऐसे बनाए रहे। ये भगवान, क्या जुल्म है। का हो? ये फंस गया सीएम। ई तोहरे दोस्त रहा ने? तोहरे ही साथे पढ़त रहा ना? हाँ, हाँ। तो नौकरी कैसे पाई गेन? उनके बदे कोनो फार्म नाई फेल होता, कोनो पेपर नाई लीक होता, और तोहे बदे? हे देख गोलुआ के मम्मी, किस्मत किस्मत के बात होता है। हम छोटी मोटी नौकरी ना करब, हम सीधा सीधा इसरो के वैज्ञानिक बनब। हैजा कटऊ, इहे तोहर हरकत रही ने, तो इसरो का तोहे चपरसियो के नौकरी न मिले। हे गोलुआ मम्मी, खबरदार से, हमरे सुख दुख के साथी है, सात फेरा ले है, सात वचन निभाए है। हाँ, तो नमक रोटी खाए बदे सात फेरा ना ले है, ई वचन ना निभाउब हम। हला ला पकड़ा, इहे तोहर हरकत है ना, तो हम चल जा मास्टरवा के साथे। हाँ भौजी, हम तैयार हैं। अरे बाप रे। हाँ। ए भाई, ए, ए, ए। खत्म, बाय बाय। आजकल के मेहरारू पैसा देखत हन, पद देखत हन, गरीबी अरीबी नाहीं देखत हन। चला चंदे बेटा, मास्टरी के लड्डू खा, हिम संतोष करा। कि इसका कारण नरेंद्र मोदी है।